अरे का भो का, त कहाँ अपने भइयो के कहा कि जाए के खरपतुआ के नाक काट के बाल खिलाए दे। अरे राम। बहिरा उठा नाहीं का? बहिरा! ए बहिरा! निकल बहरे! सोवत है अभी तक। सोवत ना रहे, इहे जात रहे हर नाधै, इहे नसीब उलई के। हरी नाधै जात रही ना। जा पहले चुनरा खींच जा, टेंगारी लाई मांग आओ। जल्दी जा। जा, चुनरा खींच, टेंगारी मांग लाओ, जा। जात है। बहिरा राम, जात है ना, हरी नाधै, हरी। ए हो करेजा, काढ़ी के ले जा। बड़ा टाइम भवा, अबे तक आए नाहीं ये बहिरे। कतौ का करइ लाग सर, गुटखा पान त नाहीं खात, दरुओ त नाहीं पियत, कतौ पिए लाग। ई बहिरे क होई का गा, आजकल बहुत धीरे धीरे काम करता है। कब्बे भेजी, अबे तक टेंगारी नाहीं लइके आई, आ जाए का है बागी में पेड़ काटा है। हे राम को अब का बताए सर, दो तीन बोझ लकड़ी हम तोड़ के रख दी है। और तोड़ा बोड़ा बनना है। का भलाई का है? दे। चला ठीक है, उनका मार के आई। हैं? केका मार के आई है तई? अरे तुहिन तो कहा भुलाई जा टेंगारी मारे आवे। भुलाई टेंगारी मांगे कह रहे, मारे कह रहे रे। हैं? बहिरी, तोका सुना देंगे कुछ? हैं? इनका टेंगारी मारे कह रहे हैं। पागल आई। मार के आया हा। उन्हन लाठी ले खेदे आवत, मारे आवत है। सही में? बचा रहा, हाँ, लुका उका जा भूसा उसा में। राम को। जा। बड़ा बलाई भवा ई। पगले के गले भेज जब तक ले रहे ना, तब तक लमान दुकान करे। चल, चल। कहाँ जाई है भगवान? चल, चल, भाई, काम करे। ला टेंगारी, आ जा बागी तू पेड़ काटा। हम ही का तो लुका जाते हैं तब तक ले। हाँ? ठीक है, ठीक। हाँ। जा जल्दी, भागा, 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 जल्दी जा, भागा। अरे, हम लोग का बताई? हाँ, ये। टेंगारी लाई मेड़ काटे कहेन है। अरे, टेंगारी लाई काटे वाली चीज है ई? एक हथवा से काट देबे यार। फालतू भाइयों परेशान करे रहत हन। टेंगारी लाई मेड़ कहाँ कटे? कहेन जा टेंगारी लाई मेड़ काटे आवे। पानी जाए दे। जाए दे पनिया तब बताई, उतर जाए। चाहे पनिया उतारे कहेन है, ज्यादा पनिया लग गया है। जाए दे ही कहेन, जाए दे। No, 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 no. गए। मिलाइत गए सब। चली देखी, अब बहिरे कहे रहे पेड़ काटे के, एक तो सारे को उल्टा पुल्टा सुनात बहुत, सर कुछ और न काटत होई क्यों कहे में। अरे देखी ना, आए तो एक से एक बहुत बवाल कर दी। गए कि नहीं आए सर? गए। चल भैया, चल देखी तो पहले ओका। चली देखी केहू दूसरे के पेड़ न काटत होई। अबे तो एक दाईं बच गए, और दोबारा लागत मारो खाई ले भाई। चली देखी, अरे भगवान, चली जल्दी, जल्दी। हे सरवा न जानी कहाँ चला गए, चली देखी तो। हाँ? ई सरवा के देखा, हमें पता रहा कुछ उल्टा पुल्टा जरूर करत होए। एका सारे कह रहे पेड़ काटे के, असा टेंगारी ले मेड़ काटत बा। अरे रुका, आवत है तो काम बताए, रुका ससुर भाई। जाई सारे देखी नहीं, जल्दी जल्दी भाई कुल पनी उतार दे। एक तिता में नहाते एक भरे रहे पूरा इंजन लाई, चली देखी ससुर। ए भाई रे, रुक, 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 रुक। का? अरे काटत है, का मेड़वा काटत है रे, पानी ये कुल उतार देता है। अरे बहिरा ससुर, अरे बांधे का, बांध। अरे बांध है, कहत है, बांधे का। ससुर, पेड़ काटे कह रहे, एक मेड़ काटत है, टेंगारी लाग भो। बड़ी 36 बुद्धि लगाया। अरे तुहिन तो कहा भैया यार, जा जवन है मेड़वा काटे आवा टेंगरिये से। अरे टेंगरिये से मेड़वा काटे रहा था, इले तो इधर आओ। पेड़ काटे कह रहे, मेड़ नाहीं। अच्छा, पेड़ काटे। अरे राम हो, तै कौनो काम का नाहीं है। अच्छे काम करते हैं, आ जान ले, आप दिमाग से काम कहा, बता देते हैं, सुनाता है नहीं तोका बढ़िया से। हाँ, हाँ। हाँ, जा, खरपतुओ से मांग ले है, हम कहे यही जा, खरपतुओ खींच चला जाए। सुनते ही नहीं, रस के ध्यान से कहा तही, जाए खरपतुआ से मांग के, बाल के आ खियाई दे। ठीक है, ठीक है। हाँ, खरपतुआ से मांग के बाल के खियाई दे तई। चली हमहिन काटी, भगवान का बताई सर, भाई न होई कसाई है, हमें जब तक मरवाई नहीं रहे ना, तब तक ली सर छोड़े ना। चली हमहिन काटी। अरे हे अमन भैया, हे अमन भैया, अरे यार गजब के बलाय होइ गई। का भाई? अरे का भो का, दकहा अपने भाइयों के कहा कि जाए के खरपतुआ के नाक काट के बाल खिलाए दे। अरे राम रे, का अरे बहुत बड़ी बलाय होइ गई पूरा गांव में। ओका घास कह रहे जाए, ओका खरपतुआ से घास मांग के आ बाल के खियाई दे, और सार जाके नकिये काट दे। अरे नकिये काट ले, अब अपन खैर मनावा तू। अरे भगवान। अरे तू मिल गया तोका हम बताए दे भैया, हम तो जात ही। अच्छा ए भाई रुका, अब हम का करी बताउआ? हम नाहीं जानित, हमसे मतलब नाहीं ना। अरे। भाइयो पूरा गांव चिल्ला चिल्ला कहत बाटे, हमार भाइयो कहे सा। अरे राम रे, एक तो सारे का बताई हम। अरे हम जाते अपने काम से। भाई, अरे नहीं भैया, ये कुछ नहीं। ये राम को अब का करी, का करी भगवान? हाँ, एक काम करते हैं, निकल लेते हैं। सरवा हमें जिए नहीं दे। ओकर त नाक कटाए में, हमार पता नहीं का को कटाए दे भगवान, हम चली भाई। एक काम करते हैं, हम ही लुकाए जाते हैं। हाँ, जब मामले शांत हो जाए, ओकर बाद निकलब चुप्पे जाब, और राती के बैग उठाओ, और ले निकल ले शहर, 9 दो 11 हो जाए भगवान, ये लुकाए जाते हैं। अभी तो देख ना पाए। ई बहिरा सार चाहे जवन करावे, हमें लागत अभी काव काव ना करे के पड़े, इनारा सिनारा ना कूदे के पड़े ना। हाँ, यही से लुका के देखी, यही सब देखी। हे, रुक, रुक, हे भाई, हे, हे। सारे, तुम का कह रहे रे? हाँ? तुम का कह रहे? अरे, तुहें तो कहे रहे भाई, ये जा खरपतुआ के नाक काट के बाल के खियाई दे है। गए मारे ना की करेगी। भाई, सारे एकदम पागल है, एकदम पागल है। करे, तेरे कानों में खूंटा उठा है कि नहीं है? इधर से उधर पार सुरा गई है, इधर से उधर निकल जाए। हम तोसे काव कह रहे? हम कह रहे जा खरपतुआ से मांग ले घास, आ काट रखे हो जाए को बाल खिया दे। आ सारे भाई पेलैया दुन्नो जने के। सारे तू अपने साथ साथ हमहू के मरवाउबा लागल। अरे हम तो गाँव में बताई दे कि हमरे भाई कहे रहन है। एक तो ससुर तू बताओ दी ना, हाँ? अरे जब मारे लागन तो का करी? हाँ? अब का बताऊँ? अब का बताऊँ तो हम मारते हैं, हाँ? तो कैसे ये लुकान है? लुकान है था भी तू वही। देखत आही, लखत आही घर है। एक काम करा, चला हम तू फर्र हो जाएंगे से। चला। कमाए, चला कमाए निकल ले ना भाई ना। एक पेलैया होए का जीवन भर का लूले लंगड़ा रहा भाई। अपने सब लड़के बच्चे लूले लंगड़ा। अरे कहाँ चलाइए आई ही? चलाइए ना आई, कहा थे चलाई के। चला। चलाई के। चला, चला। हाँ।